चलो बड़कई दीदी, अतने लड्डू बनि गए, कम तो न परिहैं अतने। अगर उनके गाँव के देख लिहैं ससुरारी के सब जनिए, तो हक्का बक्का होइ जइहैं कि अरे अतने नैहरे से लड्डू आए हैं। हेलो, हेलो, हाँ नमस्ते अम्मा। नमस्ते बेटवा, नमस्ते। का होइ रहा बेटवा, हाल चाल सब ठीक है तुम्हारे ससुररिया के? हाँ अम्मा, सब ठीक है। लड्डू बनाई था अम्मा, लड्डू। लड्डू कौनी खुशी में बनउतू बच्चा, कौनी खुशी में, का बात होई गई लड्डू बनउतू? अरे कुछ फिर खुशखबरी दिया रही का हमार बिटिया? अरे अम्मा, वैसे खुशखबरी दियाबे तो तुम कौन हुआ हमरे यहाँ ट्रक भर के पेरी धोती लइके आई हो कि लड्डू वड्डू लइके आई हो? कौन फर्क तुमका पड़े का है? जब से तुम्हार पतोहिया आए गे, कहूँ बिटियन का पूछतू, चाहे दू चार महीना हुई जाए, चाहे साल भर हुई जाए, कबो त्योहारी तो तुम्हरे जुरत नहीं न, तो तुम खुशखबरी में लड्डू का भेजी हो? अरे बच्चा, कैसे बात करत है अपनी अम्मा से रे? अब का करी बच्चा पुतवा, अब हमरे हाथे में रुपया नहीं रहत है। अब सब पुरखा प्रधान तो भौजी तो भैया है रे, तो का करिए, जौन वही हाथे में धरिहे दिया है, वह तो तोही का दियाबे। हाँ, हाँ, अम्मा, बस करो। सब बेटवा पतोह का दई दिया, बिटियन का कहाँ मोह माया? बिटियन का जहिका दिए क हुआ तो वो दई दिया था। तुम्हरे खुदे दिलु नहीं ना, अपने बेटवा पतोह छोड़ बिटियन का तुम नहीं पहचानतू। अरे का कहत रे छोटकी, अपनी अम्मा से बीती बात करी जात है, हैं? देखा तुम्हारी जेठानी कतनी समझदार बच्चा, हैं? तुमहू भी समझदारी से बातें करा करो। का जब देखो जब हर घड़ी फोन करी तो वह ताना मारा करतू। तो का करी अम्मा, ताना ना मारी तो? अब देखिन लिया, हमारी नंद प्रेग्नेंट है, हम पंचे देखो कतनी लड्डू बनाए रहन उनके सेहत के लिए। हमार सास दुनिया भर के सठौरा, गुड़, हल्दी, दुनिया भर के सामान लाए के धइस हमार सास कि हमारी बिटिया खातिन लड्डू बना के लई चला सब जने। आ धोती पेरी दुनिया भर के काल खरीदारी करे वाली। आ एक तुम तो सुन लिए तो कहा वो ना करो, हमारे खर्चा का डेरातू कि कहूँ किरावा हुआ तक का टेम्पू वाला ना लई लिए। कतने लड्डू बनाए ना पंचे, फोटो खींच के तुमका बा भेजबे, नहीं तो कहा वीडियो कॉलिंग करके दिखाई दई, ना मानव तो। हम पंचन के सास अपनी बिटियन कहिया इतना मरत, इतना मरत कि हमरे चंपा चमेली नंद उनका 6-6 महीना बैठाए रहत। एक तुम कहा एक महीना भोर होई जाओ कि कहा 15 दिन में, भौजाई से पहले तुमहिन कहे लगी हो कि अपने घरे जाओ। देखो बच्ची, कई बीत के बात करत हमार छोटकी, अपनी महतारी से भी इतना कहे के चाही बच्ची, दिल दुखत है महतारिन का, चाहे जस हुए होई तो महतारिन। अच्छा ठीक है अम्मा, रखी थे, हमका लड्डू बनावे के, हमका जाए के अपनी नंद के घरे लइके शॉपिंग करे के अब्बे। चलो बेटवा, अच्छा ठीक है, नमस्ते। का रे छोटकी, यही भी कहूँ बतलाए के चाही अपनी महतारी से? अरे तो महतारी आई भी बतलाई है तो कतना जियरा दुखी होई क्या? तो का करी बड़कई दीदी, ई भी ना बतलाई तो। देखे ना कलुआ के भाई खुशखबरी सुनिन त हमार महतारी ना आई, डिलीवरी होई गई तब ना आई, निकासन में ना आई, मुड़न में ना आई, वही तना जब अबकी क्या लड़िकवा भवा तब की क्या ना आई। धोती पेरी तो पहुँचावे के बाद ही मैया, जब हमार महतारिन के दिल नहीं तो भैया भाभी का रही। भाई भौजाई तो उबे करे परारी, एक तुम्हरे नैहरे से कुछ सुनते तुम्हारी अम्मा, देखा हमहू पंचन का धोती पेरी, तुमहू का धोती पेरी, सास का नंद का सबका। एक हमार महतारी की हमका दियन तो पहाड़ है, तुमका पंचन का तो बड़ी दूर के बात है। यही तो बड़कई दीदी, हम अपने नैहरे जाई तो नहीं हाली से। हमार अम्मा अपने बेटवा पतवा छोड़ बिटियन का नहीं पहचानत है। जब से बियाह कर दिस अपने जान खेद दिस घर से बाहर, भूलिन गा बिटियन का। अच्छा चल लड्डू बनवाए ली बच्ची, जा गुस्सावा नहीं, जा तो महतारी आए। बड़कई दीदी, हमरे छोटकी के एगो बढ़िया गाना सुनाओ, एका मूड एकदम फ्रेश होइ जाए। अरे गौनई तो सुनौबे करब, खुशी का माहौल है तो। होना था लड़का वो लड़की हो गई, होना था लड़का वो लड़की हो गई, मम्मी के मन में उदासी छा गई, मम्मी के मन में उदासी छा गई। होना था लड़का, हाँ, लड़की हो गई। सहित के धरा जाई, ताकि कहू शिकायत का मौका ना दिया। अबहिनेन से खूब खुशखबरिन के तैयारी अबहिनेन से दिहे रहो खूब। हाँ सासू अम्मा, कौनो शिकायत का मौका उनके ससुरे में ना दीन जाए, काहे कि अब्बे ससुरे वाले उनके बढ़िया चंपा चमेली बच्ची उनकी तरह नहीं न। जब वी कब्बो शिकायत का मौका नहीं दिया तो हमरो पंचन का फर्ज आए कि गुठला बच्ची के ससुररिया कहिया एको शिकायत का मौका ना मिले। पहिलवार बच्चा आए, और अब की जौन है खूब धूमधाम से मनावा जाए एकदम बढ़िया से। तुम्हारी सबकी बातें सुन के हमार जियरा जुड़ाई गा, जियरा जुड़ाई। यही तनकी हुए चाहिए पतवाहै कि नंदन का कुछ दियो हाथ फैला के तो पतवाहै अकरा सुना करे। मुला हाँ सासू अम्मा, नंदे वही बीत के हुए के चाहिए, दिए वाला करम करे के चाहिए। ई बीत की नहीं कि हमारी चंपा चमेली बच्ची उनकी तरह 6-6 महीना हियाँ बैठी रहे। गुठला बच्ची के बात अलग है, जब से बियाह शादी होइ गा, अपने ससुरे वाली होइ गई, वो कब्बो हियाँ नैहरे में नहीं बैठी रहती इतना, तब उनके ऊपर मोह माया लागत है। अब ई न कबो भौजाइन कहिया करास करे, न कबो जौन है परेशान करे, तब उनका दिए मन लागत है। बिल्कुल सही कही हमार छोटकी सासू अम्मा, ई बीत के नंद हुए चाहिए ता हमन चे भौजाई हु बीत के बनबे भाई। जब नंदे अगहे अगहे खुराफाती करिहें और सब कुछ करिहें तो हमार पच्चे नहीं करे वरे का मन करत है। अच्छा छोड़ो चंपा चमेलिया उनके बात छोड़ो, अबहिन खुशी का माहौल है और काल चलो अपन जौन है कि साड़ी कपड़ा धोती कपड़ा अपन खरीद लाई चला और फिर जौन चला जाए सब जने अपन जौन है कि खुशी में शामिल हुआ जाते प्यार प्रेम से सब जने बोलाइन तब। बढ़िया तो बनाई, अरे लड्डू तो बड़े बढ़िया, सोंठ ओंठ खूब डार दिया रहा कि नहीं जतनी मंगावा गवा? अरे सासू अम्मा, जतनी सोंठ ही मंगवाए रहे कुल डार दीन गे, जतना गुड़ मंगवाए कुल डार दीन गा, हरदी डार दीन गे, और जत्ता गरी मेवा बादाम मिश्री सब कुल डार दीन गा। या इस तनक तो लड्डू उनके पूरे गांव न बने हुई जत्ता सेहतमंद बनाए ना। देखा बढ़िया महर महर महका थी। अब न छुपाऊंगी, सबसे बताऊंगी, गुठली के हुए नंदलाल, ओए मेरा लागे नाती, गुठली के हुए नंदलाल, ओए मेरा लागे नाती। नंद के हुए नंदलाल, ओए मेरा लागे भतीजा। मामी तो जाएंगी, नानी तो जाएंगी, लड्डू खिलाएंगी, लड्डू खिलाएंगी, खुशियों की होगी बौछारी, ओए मेरा लागे भतीजा। खुशियों की होगी बौछारी, ओए मेरा लागे भतीजा। मामा तो जाएंगे, मामी तो जाएंगी, नानी तो जाएंगी, मामी तो जाएंगी, खुशियों की, खुशियों की होगी बौछारी, ओए मेरा लागे भतीजा। अब ना छुपाऊंगी, सबसे बताऊंगी, अब ना छुपाऊंगी, सबसे बताऊंगी, नंद के हुए नंदलाल, ओए मेरा लागे भतीजा। हाँ भैया बहिनी हो रे, हमरे गुठला बच्ची के काल लड़का भवा, डिलीवरी होइगा, डिलीवरी। हाँ, बताए नहीं रहे आप लोगन से खुशखबरी है, वही खातिर लड्डू बनाए ना तनी सेहतमंद। अब जाए का है सारी शॉपिंग वॉपिंग कर लई, पेरी बधावा में जाई, त आपो सब लोगन का चला का है बहिनी होरी। हाँ बहिनी होरी, आप लोगन का सबका चला का है, नेवता दई थे। और टराली एक ट्रैक्टर करिया है ना, और एक जीप करिया है ना, एक मार्शल करिया है ना, और तनी मइहाँ जतनी मेहरिया अपन होइहैं, आपो लोग आ जाए, सब जने मिलके चला जाई, हुआँ ढंस करा जाई, और हुआँ बेंजो एंजो करा गवा है, और साड़ी धोती कपड़ा लत्ता खरीद लई, या सोंठ गुड़ के ई सब सठौरा लड्डू बनाए के लई जा रहन बहिनी होरी, तमाम गरी मेवा लई जाए रहन, और शॉपिंग काल कर लई मार्केट मइहाँ, सब कपड़ा लत्ता ले आई बहिनी होरी, फिर चला जाए बढ़िया धूम मचावा जाए अपनी गुठली बच्ची खिया। हाँ, ढंस वंस खूब करा जाई। आपो लोगन के तो नाचे उते होई, हमहू पंचे नचबे, आपो लोग नाचे। चलो बहिनी होरी, फिर लड्डू वड्डू बनाई ले, फिर अबे शॉपिंग वॉपिंग करे, साड़ी कपड़ा लत्ता खरीदे का, फिर अपन जौन है चला जाई। तब तक के लिए आप लोग वीडियो में यहाँ बने रहे, आगे आगे देखे। अब जाए रहन गुठला बच्ची के ससुरारी जाए के, तैयारी बन रही वही केरी। अब सब शॉपिंग वॉपिंग कर ले तो फिर चला जाए। चलो बच्ची होरी, फिर तब तक के लिए नमस्कार, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।